राजा खाए चाहे रनिया, ले जाओ हरी हरी धनिया, कल्ली खाए चाहे भूरी, ले जाओ ताजा ताजा मूली, पनीर बनाओ चाहे मटर, ले जाओ लाल लाल टमाटर, भैया खाए चाहे भौजी, ले जाओ लंबा लंबा लौकी, भौजी गोज रही हैं आटा, ले जाओ ताजा ताजा भांटा, नीक ना बने तो अपने मेहरिया के मारो चाटा, ले जाओ ताजा ताजा भांटा, मजनू खाए चाहे लैला, ले जाओ ताजा ताजा करैला, सुखे खाए चाहे कालू, ले जाओ 20 रुपया किलो ताजा ताजा आलू। आओ, आओ साहेब, का देई? आलू, गोभी की मटर, धनिया, टमाटर, लौकी, का चाही? आपन धरे रहा मुरई, आलू, गोभी, मटर, टमाटर, लौकी। हमें देखाओ जीएसटी नंबर, नाहीं तो लइके चलब खींच के पुलिस चौकी। जीएसटी नंबर तो ना है साहेब, मोबाइल नंबर से काम चले तो देई। फाइल दो हमें। हमें जीएसटी नंबर चाहिए। अगर जीएसटी नंबर नहीं है तो भरना पड़ेगा जुर्माना, नहीं भरोगे तो चलना पड़ेगा थाना। साहेब, एक आध किलो आलू, गोभी, भिंडी से काम चले तो लिहे जाओ। साहेब, हम बहुत गरीब मनई होई, कौनो मेर खाए के जीत है। साहेब, कहो तो एक आध किलो आलू, गोभी दे देई। साहेब, हम बहुत गरीब मनई है, कौनो मेर से गुजर बसर होत है। इहे सब्जी बेच बेच के। आदमी हमार बहुत निकम्मा निठल्ला है, दिन भर यहर वहर, यहर वहर खाली घूमत है, चौराहे पे गप्पा लड़ावत है, कुछू ना करते साहेब। 1, 2, 4, 20, 50, 1000 के जुर्माना बनत है, कहो तो जुर्माना बनाए देई, आपन भरेव। अरे माता जी, कुछ नगद हुए तो दइ देव, नाहीं तो साहब 50,000 का जुर्माना चालान काट देहैं, तो परेशान होइ जाबू। साहेब, 10, 20, 50 रुपए से काम चले तो चलाए लेव, काहे से अबहीं बोहनी ना भय है। एक काम करते हैं, तुम्हारा चालान में काट देते हैं। हाँ, भरिएगा अपना। साहेब, जौन कहा सब्जी उब्जी दइ देई, पैसा ऐसा ना लेव, और काव करी? चुलबुल, चिरौरी करत ही, बताओ काव करी? चिरौरी से पेट थोड़ी ना भरी, नाहीं ढेर 2,000 लेव। ये बताओ, कितने हजार तक दे दोगी? हम ना देबे एक चवन्नी। हाँ, सब्जी उब्जी लइ जाए के होए तो लइ जाओ, पैसा ना देबे, और का। खोपड़ी हमार खराब ना करो, नाहीं तो 50,000 के चालान काट देबे, भरे जिंदगी भर। अरे साहब, 100 रुपए में काम चल जाई? भिखारी समझे हो का हमको? मने इतना बड़ा अपराध 100 रुपए में निपटा रही हो। लेव साहब, ये 2000 धरे रहेन, अपने लड़कन बच्चन के ठंडी में कपड़ा खरीदे खातिर, तेल वेल खरीदे खातिर, हलेव लइ जाओ। चलो कुछ तो मिला, हलेव चुलबुल रख लो, चलो अब्बे छुट्टा कराए के तब बांटा जाए। हे भगवान, हे प्रभु, कब आपन तीसरी आँख खोलबो? धरती पे इंसानियत ना बचा है। मारा जाओ चाहे काड़ा, लइ जाओ भैया देसी सिंघाड़ा। पाड़ी खाए चाहे पाढ़ा, लइ जाओ भैया देसी सिंघाड़ा। चाकू से चीर के चाहे फाड़ के और नमक लगाए के खावा, लइ जाओ भैया देसी देसी सिंघाड़ा। आओ मारा जाओ चाहे काड़ा, लइ जाओ अपने घर के खातिर सिंघाड़ा। आओ, आओ भैया, आओ, जय राम जी की साहेब। जय राम जी की बाद में, पहले बताओ जीएसटी नंबर है? नाही साहेब, जीएसटी नंबर तो नाही है साहेब। हम आप लोगन का पहचाने नाय, आप लोग कहाँ से आए हो? हम लोग आयकर विभाग से आए हैं, इनकम टैक्स डिपार्टमेंट से। ये आयकर विभाग और इनकम टैक्स डिपार्टमेंट का होत है साहेब? 50 लाठी खोपरी पर पड़ी ना, तो पता चल जाई आयकर विभाग का है। यही लिए हमार भुकभुकी चढ़त है। जब पूछो तो ना बतउते हो, तब गुस्सा लागत है। अब अगर हमें पता होत कि आयकर विभाग का होत है, काहे हम पूछित तुमसे? ना तोहरे के नाहीं हमहू ऐसे रंगबाजी ना करित फिरित। पढ़े लिखे होइत तो हमहू ऐसे लेके किताब घूमित। किताब नहीं, ये रजिस्टर है, इसमें से मेंटेन करना पड़ता है। अब चाहे जउन होए साहेब, हमरे लिए तो करीबा अच्छर भैंस बराबर है, चाहे उ कापी होए, चाहे उ किताब होए, अपने से का लेना देना। ठीक है, ठीक है, ज्यादा पकर पकर ना करो, जीएसटी नंबर दिखाओ। देखो, जब हमें पता ही ना बा कि जीएसटी नंबर का होत है, तो कहाँ से दिखाई? चुलबुल, का किहा जाए? कुछू ना साहेब, जउन 1000-2000 मिल जाए, रगड़ देव सारे का। लाओ देव। कै किलो दे देई साहेब? कै किलो ना चाही, जुर्माना चाही। पैसा तो ना है हमरे। कै किलो सिंघाड़ा बेच्यो? सुबेरवा से बैठा है साहेब, बोहनी ना भय। आयो और दिन खराब कइ दिहो। ओहनी बोहनी से हमसे मतलब ना है। ई बताओ, दिन भरे मा कितना बेच लेत हो? का कितना बेच लेत हो साहेब? दिन भर में 100-150 के बेच लेत है, और का। ठीक है, अच्छा लाओ, 5000 निकालो। अरे साहब, तुहूँ जौन बात करत हो, हियाँ महीना में 5000 ना कमाए मिलते। देत हो कि ले चली जेल? मतलब इतना अत्त होइ गए है कि गरीब आदमी ये धरती पर बसर ना होइ सकता है। अब गरीब आदमी का जिए का अधिकार ना है। का चाहत हो, बंद कइ देई सिंघाड़ा बेचब और लड़का मेहरारू मून देई दौरी तरे कि मर जाए? तोहरे लड़कन बच्चन का हम ठेका ना लिहे हई, सिंघाड़ा बेचबो तो जीएसटी भरे के पड़ी। अरे साहब, हम्मे जिए दो कौनो मेर से, कौनो मेर हम जीत खाइत है, जिए दो, नाहीं तो खाए के मूसे के दवाई हम मर जाबे, आप ही का सब पाप लागी। मर जाओ, हमरे घर के ना हो, 50,000 चालान काट देइत है तोहार बस। तुम जैसे बेईमाने को बड़े बड़े प्लास्टिक के कीड़े पड़ेंगे। एक काम करो, इनको ले चलो घसीट कर पुलिस थाने में। ई लो साहेब, 4 दिन से हमरे पराए बेटवा के तबीयत खराब है। इतना कई दिन से जुहाए रहेन है, दई देइत है अब तुम्हें साहेब। अब ओकर दवैया कैसे हम कराएब? हमार प्राइवेट मेहररुआ मर जाई तो हम केकरे सहारे जियब? चलो अब चला जाए। हमरो नसीब देखो भैया, सोचित है कि सुधर जाई, कौनो नीक काम कइ लेई, लेकिन ई दुनिया है, दुनिया है कि हमें सुधरने नहीं देती है। फुल पहिनो चाहे अद्धा, लइ जाओ लाल लाल कलर के चड्ढा। ऐसो अगर काटे के होए ठंडी, लइ जाओ हमरे हियाँ से मजबूत मजबूत बंडी। ओढ़े भैया चाहे भौजी, लइ जाओ हमरे हियाँ से मजबूत रजाई। भैया सोवे चाहे दादा, लइ जाओ एकदम मजबूत मजबूत हमरे हियाँ से गद्दा। दादा पहिरे चाहे पोती, लइ जाओ हमरे हियाँ से कलरफुल धोती। का चाही साहब? जीएसटी नंबर है? अरे साहब, कौनो हम माल में दुकान खोले हई का? फुटपाथ पे बेचित है तो एकर कौन जीएसटी नंबर? यही तो सबसे बड़ा अपराध है, यही तो सबसे बड़ा क्राइम है। अच्छा साहेब, हम तो जनते ही ना रहेन। तुम जैसे चोरों की वजह से गवर्नमेंट का इतना बड़ा नुकसान हो जाता है, करोड़ों का घाटा हो जाता है। एक दिन में आप लोग जीएसटी नहीं भरते हैं और बिजनेस इतना बड़ा बड़ा करते हो। अरे साहेब, हमार दिहाड़ी मजूरिये ठीक रहा, 350 रुपया मिलत रहा। राजा क नाहीं घूमत टहरत रहेन, सबेरे 3 घंटा, संझक 3 घंटा खाली काम करत रहेन हैं। हम झूठे दुकान कइ लिहेन, बाझ गएन साहेब, माफी दइ देउ हम्मे साहेब। एक्को रुपया नाई है, सब धान गेहूँ बेच के इहे भर्ती लगाए रहेन कि कुछ कमाब ओमाब, खरीद के खाबे। अच्छा अच्छा, ठीक है, रोना धोना बंद करो। जिसके यहाँ जाओ सबका यही नाटक होता है। एक काम करना, चार रजाई चार गद्दा हमारे यहाँ भेज देना। चुलबुल पांडे, तुमको क्या चाहिए, तुम भी बोल दो। हमारे लिए सात कलर का सात जैकेट, रोज हम बदलेंगे, ठीक है? घर पे भिजवा देना, नहीं तो कल आएंगे तो पछवाड़ा लाल दिखेगा तुम्हें। केकर साहब, तोहार? दिमाग खराब है तुम्हारा? अभी आएंगे तो अभी लाल कर देंगे तुम्हारा पछवाड़ा। ये बैग बहुत अच्छा लग रहा है, मैं ले जा रहा हूँ इसको। साहब, पैसवा दइ देउ। दिमाग खराब है तुम्हारा? साले दो नंबर का काम करते हो, फुटपाथ पे दुकान लगाए हो, जीएसटी नंबर नहीं है तुम्हारे पास, ड्राइविंग कार्ड, ये वो कुछ नहीं है तुम्हारे पास। तुम साले दो नंबर का काम करते हो, जेल भिजवा दूंगा तुम्हें। साहब, गलती होइ गए, गलती होइ गए। बोहनी क टाइम रहा, हम कहे नाय ढेर तो 10-20 दइ जातेउ। चलो साहब, ई सार और बड़ा लागत, तर मक्खी चूस लागत है, एकरे मुँहे ना लागो, चलो। हाँ, सही कहत हो, देखइ में सार मंगता लागत है। कैसे कटी, कैसे कटी, गरीबन के जिंदगी कैसे कटी? सुखे दादा, का भय? ना पूछो, ना पूछो, ई का जनी का जीएसटी चला बाय। हम परेशान होइ गएन, मर गएन, मिट गएन, बर्बाद होइ गएन ई जीएसटी के चक्कर में ही।